अवधेश, कोचिंग चलबे नहीं चलबे? अवधेश, कहाँ गए? निकला जल्दी से, बहुत लेट कइ देते। का आय? चलबे ना का आज? अरे तू बता दे, हमरे मुहारे से ना उबा करा। काहे, तुम्हारे बस ना आई हम? का होई, काहे? अपने घर में हम आज बताए रहेन छुट्टी आई ही। हमका पहले बता दे जाई, हम ना आइत। चला भैया। अवधेश, ए अवधेश, गोहरावे लगे। अरे चला होई, अब का करी, गलती से होई, चला। चला। अरे यार, आज तू बतावा, हम जब आसे नहीं रहेन, तू आहे। अरे, यही साइड पे जानते बहुत इंपॉर्टेंट चल रहा है, तब यहीं तुमका बुला लिया, कहीं चल दे, होई गया। अरे, आराम से चल बका, रेंगे बका, अरे, ये दिखा तो खान नहीं आगा। अब जानते हैं, एक जन के रास्ते डबल चलते हैं, फिर बताते हैं हुआ कि दिखात नहीं है। ए, कैसा ना तू बहुत, ए, साइड पर गुंडा है ना। हमहू पे कम नहीं, भले छोड़ दे, हम एंडी कचर के गिरा, भग, नहीं, हम अरे, मार जाई, मार जाई, मोर बपैया। गुंडा है ना तू। छोट समझ के फिर हमको तो हुआ करते हैं का? छोट हम तू ज्यादा काहे मारते है? छोट, तू ज्यादा छोट, काहे मारते है? मार जाई, हमको समझ ले कि हम खपाड़ी फाड़ डारा, मूड़ा भनक गा हमारा। हाँ। हमका छोट समझ के मारते काहे तू, हैं? तू गुंडा है ना। अब जान लगी, चला, बताए लहन कोचिंग, चला। चला। चला, तोहई हम गुरुजी से बताओ। अरे चला, हम देख ले तुमका, गुरुजी तुहूँ का। मूड़ भनक या गया, जान लगी, अगर भनके पाई फिर समझ ले। हम बताई। चला, चला। चलो भैया, जान लगी गुरुजी लेट हो गए ना, का बताइए गुरुजी आ जाना कहाँ हम तक। वही चक्कर में। कौन ना कहीं है गुरुजी यार। अरे फिर जान लगे लेट, रोज लेट जाए तुम्हारे चक्कर में। आज फिर हुआं झपटी झपटा करे लगते थे। तो तू ही ता है। ये कौनो नीक वाली बात है, झपटी झपटा करे लागा? चला। हम कोचिंग पढ़े जो दिन के झपटी झपटा कर देते। चला हो यार। हम जब सुना ला देखे, झपटी झपटा भी नहीं। यार, आज गुरुजी भड़के हैं का? हम बताएं तुमको रोज लेट होते यही कहेंगे, चला कहते ही है, फिर लेट करवा देते हैं, पर डे के नियम है तुम्हारी है। अरे गुरुजी यार, खिसियान है। ये हम तो भाई ट्यूशन हम ना जा। नहीं, चला, चला, यहाँ तक आए। हम ना जा, हम तो भाई 5 दिन हो गए तुम्हारे घर, ठीक है ना? घर वाले के नहीं, लौट के नहीं दोबारा से। ये जाने के फिर छुट्टी के दे दम नहीं। नहीं, वो सुना तो हाई जा खो जा, नहीं, चला बे, गुरुजी आज भड़के नहीं, डोरी उठा तुम्हारे चक्कर में लेट भयन, तुम चले पे, ठीक है ना? ये नहीं मोटाई करते फिर रास्ता। अरे यार, तू हमका हुआँ कांड़ा, गुरुजी हियाँ कांड़बे करी। गुरुजी हुआँ कांड़ के उनका संतुष्टि मिल गई, कहे के चला बैठे चुप शांत, हंसे बस ना ये है, जान ले। नहीं तो गुरुजी फिर भड़क गई, फिर दम न दे फिर। आज जो डेरान है, चला चली हमन कहाँ। चला, चला, चला। अरे यार, बहुत जीव डेरान लागत है। अरे ये चल रे। हमका तो लागत है इनके से भाग जाइए। भागे ना ही अंदर, नहीं गुरुजी जान ले कि फिर तुमने झाड़ देंगे गिरकिन। चला। अरे, अरे, कहाँ जाता है? गुरुजी कल से ऊपर पढ़ावे लागे। हम एक चला कल से गुरुजी ऊपर पढ़ाई, फिर ठंडा लाग है। घाम तो पढ़ावत रहे हैं। अरे, हियाँ ना छते पढ़ावे, चला। अरे, पढ़ावत होई, जहाँ पढ़ावत होई, पर तू अब हुआऊ मारे, हियाऊ मारे, हम का घंटा आहिन का मंदिर के दिन अरे, तू ठोकते हैं। बताए होंगे, चले जाते थे वहाँ, तू का गुहार मार के कि चले हैं कि चला। तब बता दे बकर, ऐसा थोड़ी सी है कि बता दे ही। चलबे तू। इमा गुरुजी चढ़ी आवत हुई। हाँ, कहाँ पढ़ावत हमारे? अरे चले रहा तू जहाँ बताई लहन कहाँ पढ़ावत है। चल। आई, आई, का दर दर पर चढ़ी पड़त है। लागत तो ऐसा ही है। चलो। आए तक आए। हाँ, हाँ, गुरुजी। गुरुजी तो नहीं दिखा लागा। तेरे आवे खाया। गुरुजी आज पकवा ले हमारा। देखी तान से। गुरुजी। अरे आ जाओ, आ जाओ। यार, ये पता नहीं का बोल के चला गया। हम तो जानता नहीं है। हमको कौन कहा ऐसा? माँ, ये घुसिन गुरुजी। हाँ, घुसी आ, तुम आई आ। गुरुजी, चप्पल उतार देई। चप्पल खबाई टांग रे। जाग टाइम में काहे आए? हैं? गुरुजी, गली में मार पिटाई कइले रहे। हम मार पिटाई करे हैं? जखन देव 2 दिन, 3 दिन हो गया, चौथा दिन है। हम कहें इनका, हम कहें कि तू ठीक से चला दे, फिर हुन या बात झपटे आधा पड़ चुका है, आधा। आज एक हम बराबर दे हैं इनका। तबे सुनात रहा। बाहर आयन त धोखा सुनार रहती कहीं। सुनात ना आ रहा है, एक दे आए ना। इनका दो जगह दोनों दे। अरे, एक चक्कर मार ले, ठीक है, निका हुआ, मार लड़ाई की। कहाँ पढ़बे? छुट्टी होई। टाइम होइ गया। इनके चक्कर ठोक पढ़ा दे, हमहू का जौने घर वाले या ना कहा कि नहीं पढ़ के आवा, नहीं बहुत मारी है। पहले नहीं आवत बनाता है। अरे कहे हैं कि ये का बताई कि चक्कर में लेट हो गए। पहले काल से। अरे पहले घर चल दे तुम। का खुली हरती है? का लिया है तू? हाँ तो गुरुजी, या टिकुली बिंदी लिया हुआ, देखा ते कन, या। का लिया है? हाँ। तो ये सिंगार करे के कहे। गुरुजी, या रखा रहा झोरा, त केव भर दीन होई, हमार भौजी भर दीन। हाँ, भौजी, भारी भौजी भरा लगी, भौजी, भौजी। बताए ना, भौजी लगे रहा बा। भौजी के लगे नहीं रहता है, तू और। तो फिर कस दिया गया? हम पास में भौजी के लगे रहा तू। पढ़ते लिखते नहीं काहे साहब? ये है शायद पर वहाँ की क्या? गुरुजी पढ़ी थी मन, या रखा रहा, केव भर दी से। ए, साहब सुधार देवे, तुम देख, ओकरे मुंह भाई। सुधार दे हम लोग। समझते नहीं आए फिर। वो का कहा, वो का कहा? रात का पढ़े आए हैं। अरे, गुरुजी इनका बतावत आ रहन कि इनके जैसे पढ़े। भाई, अब हाँ। हाँ, इनके साथ पढ़ा, ये तो टुकड़ी बिंदी लेके चले आए, क्या पढ़े? गुरुजी इनके कैसे पढ़ने वाला? हाँ, हम ऐसन थोड़की जन धोखा दे दे, तू ऐसन थोड़की दे, फिर हम लिया तो फिर हमरे का तू पढ़ ले, ऐसन थोड़की होत हवे। तो हम कोई सुधार दे, जान लिया। हाँ, तो तुम्हारे कुछ लिया नहीं है, तो हो, आज जी के पूछ लीला जाने। ठीक है? हाँ, ठीक है। जे जरूरत पूछे वह बताई, सब ने बता दे एक बार की। ठीक। ये कहे कि गंगा कहाँ से निकल के कहाँ जाके मिलती है? जल्दी बताओ, बतावा। गुरुजी, गंगा अपने घर से निकलती है, झाड़ी से मिलती है। कहाँ मिलती है? पर गुरुजी, अपना का ना बताओ, नहीं अपना हुआ। अरे, गंगा नदी पूछ ला है। हम सब बताते हो यहाँ पे। शर्म नहीं आती है गुरुजी के सामने, कहाँ मिलती है? तो भाई कहने का है, गुरुजी नदी आप पूछे, हाँ, गंगा नदी कहाँ से निकलती है? एक ऐसा बेकलाम है। ये तो बनवा ही नहीं रहा, चलो, ये दूसर पूछ ला है। अब के ना हम सड़क ही देब, जान ले। बेकर नहीं, जब कहाँ भरा, कब भरा? गुरुजी, 16 तारीख का भरा है, वो बर्थडे करे रहे, हमका न्योता देहे नहीं, हम गए रहे। अरे गुरुजी, स्वामी विवेकानंद का कहाँ है? तो ये पैदा हो गए जब वो विवेकानंद रहे थे। गुरुजी, उनका जन्मदिन रहा है, हमका बुलाए रहे, न्योता गए रहे। हाँ। मछली भेज पे हम। नहीं, गुरुजी, सुन लेवा अगर गुरुजी का पूछे, नहीं, फिर कहते बर्थडे में गए, वो पता नहीं कब 16 सुधार के बर्थडे में गए, ई विवेकानंद नहीं गाँव के, नौसिखिया हैं, महापुरुष रहे। हम सब बताई। हम सोचें गुरुजी ओकर बात करन लाग। अरे, एकर नहीं, महापुरुष। और का कुछ बता दे हे? हो गया कि नहीं गुरुजी इनका बतावत आ रहे। हम सब बेर बेर गलत उत्तर हाँ, तो बर्थडे में केक अपने मुँहे थोपी। वैसे तो नहीं बना पूछन था। वैसे पूछे ना उनका, तो पढ़े हो कुछ? हम तो कुछ बनता ही नहीं। हाथ काहे उठा पर रही? अरे गुरुजी, हम देखा सीखी उठा रहे हैं, हम तो कहो तो जी के पढ़वा नहीं। देखा सीखी उठाओगे? अरे हो गुरुजी। हम सुधार नहीं देवा, दोनों सुधार आ। इसे तो बनते नहीं है, पढ़न के नहीं आ पाया, तो ही पूछा अब हम। पानी में कब भरा है? के के साथ भरा है? भाई नहीं, जाबे भाई। बतावा भाई। गुरुजी, पानीपत की युद्ध। हाँ। गुरुजी, बहुत जोर से लागी। हमरे इनके, भाई, वो बताए। गुरुजी, हम सुनी, हमरे इनके बीच भरा है, हुआँ पहले पनिहा में हमार इनकर भरा है, फिर हुआँ फैसला ही नहीं होई बाबा, फिर हियाँ आए तो फिर पथरहाव भरा है, तब से पानीपत की युद्ध कही। वो बतावे लागे तुम झपटी झपटा मारा पे, कहीं गए। ऐसन थोड़ी पानीपत हुआ, का कहा था ना, बाबा राजा है लड़े रहे, वो पानीपत वाला, मुझे नहीं कि तू बता रहे हमको कहाँ मारपीट पानीपत बता दे ऊपर। काहे बीच में ऊँचा लेते कि हमसे बनत है? अरे, कहीं, कहीं, कहीं छुआ। हाँ, त अंगुरी दिखाउते का यार? यार गुरुजी, का बताई, सितुआ चुरा खा लिए, इतना झरत है कि कहन। एहसान करे, बता दी गुरुजी। जाओ, क्या पानी लेके जाए? जहाँ बैठे पानी लेके बैठे, जने बिना पानी के बैठ देखे झर जा कुल। जान ले फिर, पूरी देह पीटे हो आज। ये तो भाग गए, हम ही दो जन के गुरुजी कहीं। तू ही ना विश्वास है गुरुजी का, गुरुजी विश्वास है, मार खाते हैं। का बात है? अरे कुछ नहीं, हम पानी तबीयत के वजह से छुट्टी दे दे उनका। ये तो पूछे का है? पूछ ला, मतलब कि ना भाई, तुम कोई डर और की जान ला, लास्ट आए तू। पूछ ला, होई गया। सबसे पहले झंडा कहाँ लगा गिरा? ये तो ही बताओ, पहन के नहीं आ पाया, बतावा। झंडा कहाँ लगावा गया? हाँ, झंडा है। गुरुजी, झंडा सबसे पहले डंडा में लगावा गया। गुरुजी, आराम से, आराम से, आराम से, आराम से। गुरुजी, 26 जनवरी का लगाए रहे हम स्कूल में, देखे हैं। ऐसा थोड़ी कि 26 जनवरी का, तो फिर 26 जनवरी तो तमाम लगा जात है। आइ गए का तहूँ? आराम मिला कुछ? हाँ, गुरुजी। सीढ़ी में बैठ गए रहे का, सीढ़ी में? इतना जल्दी चले आए। सीढ़ी में पानी लेके बैठे रहे हैं। बैठ गए सीढ़ी में, खींच निपोर दे इनकी। सीढ़ी में बैठे तो बताएं गुरुजी पे पहुँचे लग। ये जाने तो आज घर जा। अब तय काल ये सिंगार लेके ले। कॉपी किताब कल से लेके अरे गुरुजी बताए नहीं, बैग में देख ले, अगर का रखा है, तो फिर ही माँ से वहाँ रहता, माँ हमारी ना है कुछ। क्या काल है? हाँ, बस।